तने ते। इधर आ। अरे, बचाओ, मार दे। अरे, अरे यार, ई का देख के भाग गो हमका? अरे नेताजी तो ओकर डरवा दे, सोचे हमका मरिहा, ई में भाग गो। अरे नहीं ये भैया, मारम ना। अरे यार, हम चेयरमैन है, चेयरमैन ही खड़ा है। चुनाव चिन्ह ईंटा बा, ईंटा। नेताजी, हाँ। बहुत देरी हो गया बैठे। हाँ, सुतार लिया सबने ना। चला कौनो गाँव की चली जाए। हाँ यार, आज चली कौनो गाँव चली। जा, जौने गाँव चला, माहौल तगड़ा बा। तगड़ा है ना? हाँ, नेताजी। कुलू तो है यार, लेकिन हमारे परिवार है, हमका वोट नहीं। ठीक है बरे। अरे यार, हम जमीन जौन है हमारे सबके सामूहिक रही। हाँ, हाँ। हम सबके जमीनिये बेच है। यही बरे तोहका वोटवा नहीं दे रहा है। हाँ यार, का करी यार, जौन है चुनाव लड़े के रहन ना चेयरमैनी। अच्छा। ओका बेच के जौन है यार, यही दू टाली ईंटा गिरवा ले, पूरे गाँव बांटत है। ठीक है ना, चला नेताजी, फिर ढेर देरी बैठे होइगा ना गाँव में। हाँ, चला, आवा, निकला जाए, हाँ। बहुत और जे मिले सबका दिखे जाए, हाँ। ठीक है नेताजी। आवा, चला। नेताजी जिंदाबाद। नेताजी जिंदाबाद। नेताजी जिंदाबाद। नेताजी। हाँ, का भा? कुछ खवावा पियावा। अरे यार, जीते के बाद खाया ना। अरे यार नेताजी, तब तलुक हम ऐसे नहीं रही। अरे यार, नाही, अपने पैसा का भरे में खा की। जीते के बाद के चीन्हा था नेताजी। अरे चीन्हा तो यार, तू झुर्री लाल है, चला। चला ठीक है। चला। बहुत मजा आवत है यार, आज झाड़ करे में। इतना तेज तो ना का कि मजा ही ना आवत। जिंदाबाद। नेताजी। जिंदाबाद। नेताजी। ए, रुक, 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 रुक। का है नेताजी? वह एक मनई दिखाता है यार। अरे नेताजी, वो तो हागत है, बाद में मिल लेवा जाए उसी। यार, अब बाद के समय नहीं है, कल यार वोटिंग है चुनाव का। हाँ। चेयरमैनी यार हार गया बेस्तरम, जे मिले, उसे मिलत चला, समझा? चला, ठीक। एक तरफ से खत्म होए। चला, मिली जाए पहले। चला नेताजी। ईंटा ला भाई, ईंटा ला। या नेताजी। ईंटा ला। अरे, बचाओ, मार दे। अरे, अरे यार, ई का देख के भाग गो हमका? अरे नेताजी तो ओकर डरवा दे, सोचे हमका मरिहा, ई में भाग गो। अरे नहीं ये भैया, मारम ना। अरे यार, हम चेयरमैन है, चेयरमैन ही खड़ा है। चुनाव चिन्ह ईंटा बा, ईंटा। देव यार, आवा, हियाँ आवा। अरे यार, हम तो डरा गए यार, तो आज चुनाव चिन्ह ईंटा है। हमका मरई ना आया, का कहीं आवत है, रुका ना भाई, आवत है तोका बताई थी। आवा यार। ले भैया, ई चुनाव चिन्ह हमार है ईंटा, जाना? तो हाँ, चुनाव चिन्ह ईंटा है, हम कहे हमार मुड़े फोड़े आया है। नहीं यार भैया, हम चेयरमैनी करा है अपने डेरवा से यार। अच्छा, डेरवा से? हाँ, और यह हमार चुनाव चिन्ह ईंटा बाटे, यही सबका वोट दे के एका लई जा, तू घरे दिखाए जा सबका। एका हम दिखाए करब का? ये सबका वोट दिया है, यही चिन्हाए जा ना कि ईंटा हमार चुनाव चिन्ह बा। अच्छा, एका दिखा तो देब, लेकिन हमार एक ईंटा में होई का? लई जा यार, एक ईंटा लैट्रिन बनवाए ले है। एक ईंटा में लैट्रिन कई ठी बनत है? अरे यार, बूंद बूंद से घड़ा भर जात है, जौन है, एक ईंटा लैट्रिन ना बन जाई, लैट्रिन बनवा ले, जौन बहरे हगे जात है, घरे फक जा। बूंद बूंद हमका बतावत है, का का दिन? 2000 ईंटा लागत जाके कि कमरा खड़ा होवत है। अरे यार, लई जा लैट्रिनिया बनवावा, ओकरे बाद जीते के बाद चेयरमैनी तो हम कमरवा बनवाए देब, कॉलोनी पास करके, ले, लई जाए का। दुई ठी यार, अब ज्यादा नहीं है, आज के माहौल आ जाए ना, कल वोटिंग नहीं आए। हाँ, तो हम दिला देते हैं ना पाँच छह नोट अपने खीसे। अच्छा, एक ईंटा और दे दो यार, ले, ले। ले। देखा, पैंट ना सरक गया। दुई ईंटा है, लेकिन का करी, छौचौ तो नहीं रहा। बस, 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 बस। नहीं, चला। वोट दे है जरूर। हाँ। इनका सरऊ वोट दे भाई, ईंटा तो भाई चाप देतन, खपड़ाई फूट जात हम कहे। डरवा देन, इनका वोट वोट कुल न दे, पाँच ईंटा व्यवस्था होइ जात। जाने हो? ईंटा जौन है, जैसे कहा वैसे सबका दे गया। अच्छा चिन्हाव जा, एक एक वोट छूटे ना अपन। ठीक है ना? ये है। भैया, हम चेयरमैनी खड़ा है। और वोट आप सबका दे गया है। ठीक नहीं है, ला ईंटा। ये हमारा चुनाव चिन्ह है, ये वोट दे के है। एका ला रख ले तू। एक ईंटा का करब? अरे यार, एक ईंटा रख ले, का किलो बनाई ला, सामान तौले आदमी के। वैसे सबका बतौबो करे, हमारा चुनाव चिन्ह ईंटा बाटे। चेयरमैनी जीत जात तो यार, जान रहा, और गिरवाए दे, टेंशन न ले, ले रखा। चला ठीक है। रख ले। चली भैया। चला ठीक है। ईंटा है, देहा जरूर हो। चेयरमैन चुनने का वक्त है आया। जाना झुर्री लाल और मिठाई लाल। हाँ नेताजी। आज तो यार पूरा गांव घूम लेवा गवा। हाँ। अब ये शाम की देखे पड़ी यार, वोटिंग एमू हमू ना हो पावा यार। हाँ नेताजी। हाँ। कहा थे नेताजी? हाँ झुर्री लाल। समझा कि मुर्गा फिर दारू बंटवावा। मुर्गा दारू यार? हाँ। अरे यार, मुर्गा दारू का हम महुआ वाली सोचत रहे कि पौआ बंटवा दी कुछ। महुआ वाली बात नहीं करा, इंग्लिश के बात करा। इंग्लिश यार, खर्चा में नहीं बा यार, बजट में। अरे नेताजी, जीत जा बस, सब वापिस आ जाई अपने पास। ये बात क्या है? हाँ। तो चल ठीक है, सड़की वाला अपन जौन है, 1 बीघा बेच डावत है। ठीक है, बेचा। बंटवाए दे सब, हाँ। मुर्गा दारू संगे। ठीक है नेताजी। लेकिन यार, ना जीते ना तो घरे से बेदखल है यार, जिंदगी से बेदखल है। जीत जाबे, मुर्गा दारू सब खइहैं, तोड़ दिहैं। यही है ना? हाँ, एकदम। चला बंटवाए जा। चला। बंटावा, चेयरमैनी में कुछ भी कह सकी था। हाँ। हाँ, नेताजी। वैसे हमार परिवार सोचत है यार ना, हाँ। ना जीती काहे कि जमीन बेच डाहे, जानते हैं पूरा मामला। हाँ। एक जमीन और बेच डाउ सारे के, घरे से। हाँ, अरे नेताजी, खाओगे पियोगे ना तो मिल जाई। चला ठीक है, कोनो बात नहीं।